पाँच गाड़ी माल भेजे। अच्छा, पाँच गाड़ी। तुमको दिखाता हूँ। थक गए, ये के लेवैया है ये नहीं। मालिक। हाँ, हाँ, रखो। कहाँ रह गया था तू? अरे, ठंडी में केहू लेत नाहीं है, घर छोड़ते ही नाहीं है, चला जाता है ठेकवा पे। अच्छा, अच्छा। एक्कौ गांजा बिचात नाहीं है। ओहो। अब पहिलवा जवन है, वही जंगलवा में से निकरा, ऐसे, ऐसे कू, कू कइ दे, पहुँच जाए। अच्छा, साथ में किसी और को ले लो, इसको ले लो साथ में। एक नया एसपी आई बा, कतहूँ डंडा पड़ जाए ना, तो जान लो, वो कम से कम मिले रही है ना, तो आगे। अरे, जब हम हैं, तो तुम्हें क्या गम है? हाँ, गम तो नाहीं ना, भेज दें हमका साथ वही। हाँ, हाँ, जाओ इनके साथ, इनका गांजा वहाँ भेजवा के आओ, जाओ। ठीक है, हम जा रहे हैं। हाँ। अगर आए तो बता देना ड्यूटी पर। अरे, ठीक है, गोई वोई में मार जवन है, चलिए, सब गांजा चलिए। यही है। हाँ, चलो, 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 जाओ। हाँ, हाँ, उस साइड लेके जाओ। चलो। चलो। दुइ बोरा देहे रहन ठाकुर साहेब, डेढ़ बोरा बेच देहे, आधा बोरा बचा बा, टी साटी होए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अरे, गांजा कौन? ठाकुर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। क्या हुआ? कितना माल बिका? ठाकुर साहब, दुइ बोरा लइके रहे, डेढ़ बोरा बेच डाए है। अच्छा, डेढ़। यही आधा बोरा बचा बा, और दुइ बोरा एक और जने ले गया, जे उस्ताद हमरे। अच्छा, अच्छा। हाँ, तो साहब, नया साल है कुछ। अरे, हो जाएगा, हो जाएगा, कोई दिक्कत नहीं है। बताओ, कितना दे दें? ज्यादा ना, 10,000। कोई दिक्कत नहीं, तुम ही तो हमारे एक वफादार सिपाही हो। ठीक है साहब। हाँ। अपने वर्कर को बांट देना। आनंद लें, ठीक है? बस, बस, बस। हाँ, तो जो गांजा है, कितने गाड़ी माल भेजा? पाँच गाड़ी माल भेजे। अच्छा, अच्छा, पाँच गाड़ी। ठीक है, ठीक है। देखो, इसको थोड़ा थोड़ा करके निकालना। पार्टी में रह ना पाऊ। काहे कि पुलिस बहुत तगड़ा है यार, गांड फाड़ दे, जानता है, नया तोरे पार्टी में। अरे यार, पुलिस क्या करेगी, क्या करेगी पुलिस? जो बाबा नायक जहाँ रहता है ना, वहाँ पुलिस पेशाब कर देती है। ठीक है ना? बाबा नायक का माल सुनकर पुलिस की हिम्मत है, उसको पकड़ लेगी? जश्न हो। काका, तोहरे मोहन में। ठीक है, हर नाके नाके पर एक एक बोरी उतारते जाना, ठीक है ना? यार, तुम बाबा नायक से क्यों डरते हो, हाँ? अरे, बहुत खतरनाक। मैं हूँ दरोगा, ठीक है? मैं बाबा नायक से ना, मैं नहीं डरता। एक बात जान लो, मैं जहाँ था ना, जय सर। मैं बहुत इनकाउंटर किया हूँ। तब तो साहब इनकाउंटर मेरा नाम है। कई, कई करे हो? पचासों इनकाउंटर किया हूँ मैं। ऐसे मैं अपने जेब में लेके चलता हूँ। चले, चले, ठीक है? चले। हाँ, अगर तुम्हें इतनी डर लग रही है तो तुम यहीं खड़े हो। ठीक है साहब, हम ही बाटी, आप जाएं। हाँ, ठीक है, मैं जा रहा हूँ। जाएं। ठीक है? हाँ? नायक का जानते हैं? बाबा नायक का हम जानते हैं, हम सैलरी लेई थी, नौकरी बाबा नायक के करी थी। तोहरे इनार कितना दरोगा आयन गयन, लेकिन बाबा नायक के थे रोवा ना सीधा कइ पाएन। और तू उनका इनकाउंटर की बात करते हैं, उनकर धंधा तो ऐसे चलत रहे और तोहरे न्याय ऐसे आवत रही, जात रही। जा, हमका का करे के, जा वहाँ पता लागे। आंखें मत दिखा, आंखें निकाल लूंगा तेरी। थूकता हूँ तेरी सूरत पर, थूक कर दिखाऊं, मेरी ताकत का अंदाजा नहीं। अरे नजली, कितने तेरे से बाबा नायक देखा हूँ मैं, हाँ? तो अपनी ताकत क्या मुझे दिखाएगा? हवेली पे आ जाना। हवेली पे? ओए, क्या कर लेगा तू हवेली पर? और थूकेगा मेरे ऊपर? हवेली पे आ जाना। और क्यों आऊँ हवेली पर? तेरे जैसे अफसर खाकी वाले बाबा नायक के यहाँ दरवाजे पर चौकीदारी करते हैं। तेरी जितनी पगार है, उससे ज्यादा हमारे नौकर के जूते में पैसे लगते हैं। साले इतना हरामखोर हो गए हैं, गांजा बेच रहे हैं। बताइए, इस गांव में जितने लवंडे हैं, बुढ़वा से जवान तक, सबको गांजा पिला रहे हैं। हाँ, सबको बर्बाद कर रखे हैं। क्या भैया, 35 करोड़ का? 35 करोड़ का गांजा? साले, मेरे इलाके में गांजा जो है तस्करी करता है तू, और तुम साहेब, तुम जो साहब, जय हिंद। बक! तुम आतंकवादियों से मिले हुए हो, हाँ? तुम मुलजिम हो, तुम जो है देश के साथ गद्दारी। तुमने इन जो है आतंकवादियों के साथ मिलकर देश को लूट रहे हो, हाँ? देश को बर्बाद कर रहे हो। तुम साले गांजा नहीं हो, हाँ? बताओ कौन कौन साथ में, बताओ नहीं गोली मार दूंगा। बता साले, बता। अबे तीन जने बाटे, तीन जने साहेब देखे गए हैं। साहेब, कहाँ? कहाँ पे, कहाँ पे? जल्दी बता। साहेब आवत हैं, वहीं ढकुला के लगे पहुँचे हुए हैं। अच्छा, एक काम कर। हाँ, हाँ। एक काम कर, तू मेरे ऊपर लेके चले जा। साहब, हमको नहीं पता। साले, एक बोरा गांजा। ओ, गांजा तस्करी, रंगे हाथ। बाबा नायक की बात कर रहा है, हवेली पे आ जा। क्या मिलता है? मैं तुमको दिखाता हूँ। बताओ वो लोग कहाँ मिलेंगे? सब अभी बताओ जल्दी, नहीं गोली मार दूंगा। भैया, हाली हाली ले ले, नहीं तो जान का छापा पड़ा बा ना, पुलिस जाओ नहीं, गरज में एक एक पुलिस ले जा सकते हो। लाओ, लाओ, लाओ भैया, जल्दी करा। ले, ले, ले भैया। भाई तो यार, फटाफट निकल ला भैया, नहीं तो ये जानता है। और क्या और बचा बाटे? अब आवा। तोहका यार, इतनी देर खड़ा ही आपन ले लेता, हाली होई जाते ना, जानता कोई। लेके यही होई जात। चला, चली घरे। चलिए, थोड़ी बचा। ये साले कौन है यहाँ जंगल से निकल रहे हैं? कहीं ये तस्कर तो नहीं? लागत बा कौनो। आवा, आवा सारे, आज पकड़ पाउब तोका। सारे, छोड़ अपना।